और भौजी, बड़े दिन बाद भेंट होत, हम तोका मोहात रहन बहुत। अरे हरियन चला, थोड़ी तो बैठे देबू। हाँ भैया, हमहू तोहका बहुत मोहात रहे। इतना मोहात रहे, देखा पूरी उरी नास गिर गिर कट गया बा, इतना मोहात रहे। इहे सुने के ताईं हमार करेजवा चाहत रहा कि इहे तू बोलत, हम इहे सुनी। करेजवा चाहत बा? कहाँ बा भैया? अरे वो अंदरवा में बहुत देखात ना है। अच्छा, हमें मोहात रहे, हाँ? बहुत मोहात रहे। तोहरे ख्याल में खोआ रहत रहे। बैठी कमाए जाई, काम न करी, तोहरे तस्वीर नजर आवे। नीमक काटो। का बात है? तोहरी कस के बा भैया, तोहरी कस हमरे देवरे ना है, इतना सुंदर मुंदर देवर है। और केउ हइये ना है ना हमरे। अरे हम तो सोचन गलवा फतवा धरे जाती है और संतुष्ट हो जाए, तू तो गलवा फतवा लेके आओ, हटाए ली। गजब। और बतावा, भले है? भले नहीं, अब तो तोरे लगे आ गया, अब तक ना भले रहे तो भले होई नहीं है। हम का होई भैया, कौन दवाई है, हम तोका भले कइ दे? अरे ओसे पूछा, जे तोका दवाई के नजर से देखत होए। अच्छा, एकरा मतलब भले कइ दी सबका। अब सबका तो पता ना, लेकिन हमका तो बहुत भले करत हो। तोहार एक झलक देखी तो हमार सारी बीमारी दूर हो जाए। नहीं कर। आय? कुछो ना भैया, तोका का कहा थी, हम कुछो ना कहा थी, तू नहीं कहा। देखा थी, हाँ, हम उतना दूर चल के आए हैं, सीधे तोहरन लगे आके बैठा है। हाँ भैया, कैसा से आया? पैदल आया है? अरे आए हैं तो हम जहाजी से। अच्छा, तब कैसे थक गया नीमक काट? अरे अच्छा, कैसे थक गया है? अरे वो आए जहाजे से ना, तो वहीं से गाड़ी से आए फिर। अच्छा, भीड़ रही हो, कहूँ लत्ता मुक्की दे हो तुमका ना? पता ना का होई कि बतिया ई बा कि हम तोहर दूसरे लड़कियन तोहिन के देखी थे, और वही चक्कर में छेड़ दे रहे एक मिली का, वो मार दिहिस, बहुत मार दिहिस। अच्छा, तो तू ये करते बही बारी? नहीं बारी ना करी, सब तोहरी नहीं प्यार है हमार। हमें तो प्यार करबे? हाँ, मतलब तोहरी नहीं प्यार अरे तो थोड़के दूरे से बतिया, ज्यादा निकले। अरे नहीं। हाँ तो? आओ बताई तो समझबो ना है जी, ई जे प्यार करना उसे पूछा। कौन प्यार करते रहे भैया, हमें बता देते हैं। चुप रहो। हमें याद करते रहे? तोहका याद ना करत रहन, तोहरी याद में खोआ रहत रहन। कहूँ खोई गए रहे का? अरे हम चलत चलत राह भुलाई जाई थे, खात खात खाना भुलाई जाई थे। हम प्यार ना करत हई, बल्कि हम अपने ताई एक ठी दवाई ढूंढत है जो ये सब सही कह दे। और का? कहाँ बा दवाई क्या? या ये बैठी बा, अगर तू तैयार हो तो बतावा। हम कहाँ से तैयार हो? तू ये सब कहा थे, तू मनतिन ना हो कि तोहका हम चाहित है, मोहाइत है, मतलब चाहित ना है, मोहाइत है। अब एक ठे बतिया बताए तो पूछत है। हाँ, पूछा। एक तू भैया से बियाहवत कहे ना? का तू भगाए के लेके आए हैं का? नहीं, मतलब और काटो। तो बाजा गाजा से लेके आए रहे ना हमें। गाजो पी के लाए रहे। सुनी थे बाजा और गाजा। गाजा का होत है? अरे बाजा ढोलक हाँ, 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 सब लेके आए रहे। अच्छा, अच्छा, अच्छा। भगाए के ना ला रहे, हम उनका भगाए के ला रहे हैं। अच्छा। नहीं, हम करवा में देखेन तो तोहरा दू जने बैठा है। तो हमें लग कि बकरी भाग ले हाथ गया। अच्छा। हाँ, काहे कि हम रतिया में सोए रहे ना, तो बियाहवा भाई के नाय हमका पता रहा ना। हाँ, फिर हमारा कहते हैं, अरे तू सुन, तू भैया ना, हाँ, तो बतावा। नीचे उनका ले ले खड़ा कर दे तू, यहाँ हम आपन तोहार बात करते हैं, या तू उनके बात करती है। हाँ, बताओ भैया, कौन बात बताओ? बहुत नीक लागत यार तू। इनका भगवती काटो, हम बहुत नीक लागत। का नीक है तो का करी भैया, कहाँ जाई? चला, घरा चला। काके तोरे घरे जाई? अरे मतलब घरा चला, मतलब अपनन घरा था उ। हाँ, अपने घरा था ये है। हाँ, वो तो ये है। कैसे इतना गोई गोई लखत है, हमें देखे ना रे आज तक। 8 साल आवत जात है कि तू हमें निगाही ना देखन। अरे अब आज मौका लागबा तोसे कहे के, 8 साल में हम हिम्मत जुटाए तोसे कह पावत है ये कुल। अच्छा। लेकिन तू तो सीधे मुँहे मना कर देती है। अच्छा बतावा, सुनत रहब तोहरो। सुनत रहबो ना? जैसे कि बतिया ई बा कि भैया तो तू कहवत, भैया तोका नीक लागत है कि ना हम भैया तोका? भैया तोहार करिया करिया जैसे भदेली जरा पेउना, वैसे मतलब है। का कह सकते भैया, हमारे तावा पे नहीं होए? हाँ, तावा, अरे हाँ, तावा पे नहीं है। मतलब तावा पे नहीं होए? हम तो देखा सुंदर मुंदर है और अमीर खान है। हमार तोहार जोड़ी कितनी नीक बा, देखा, क्या देखा? अरे बाहर हट जा, निमहुर काटू, सटा चला। अब चाहे निक हो चाहे खराब हो, अब रहिहैं वो नहीं, जाने? चाहे तावा क पेनी हो, चाहे कोयला हो, चाहे जौन हो, हमें ताई नहीं खाएन भैया। जाने का तू काहे चाहत है यार? तू अपन फरमाइश बतावा। अब कुल तो बताए देहन, अब का बताई तुमका, छोड़ा, तोका समझावे बेकार बा। इतना देर से कहती, इतना देर में हम जाए कहे हुए तुमका बताएन तो सब मत तू हमका देखा, तू अब तोका ना तो हम समझ बा। कहो कि तोहरी वार हो जाई? इतनी गंवार भौजाई हम देखे ना है। हाँ। आजकल भौजाई इतनी नीक है, एकदम इशारा कर दे समझ जाती हैं। हाँ, निमहुर काटू, वैसे रहिहैं जो मेहनत रहिहैं तोसे। अबहीं के तू हमका गरियावत हो, हम जानत है मने मन। तोहका हम काहे गरियाउब भैया, तू इतना सुंदर मुंदर है यार, लाखों में एक जने है यार, वो करोड़ों में खिले वाला आदमी है यार। वो तो ठीक बा, लेकिन हमार लाखों खानदानवा बा कहाँ? हम तो चारे छह जने के जानी थे। चला ठीक बा, छोड़ा, तू गंवार हो तो समझाओ बेकार बा, जाए तो तुझसे बोलो बेकार बा। तू का इतना दिन कहते, इतना देर मत क्यों देखे तो हाँ, पटाए ले होते हैं। हाँ। एक आध माल पट गए होते तोसे। छोड़ा, जाए तो तू माल वाले जाते पता करा। माले लायक है भगवती काटू।